लाए रहन बहिनी। सब कहिन कि वह कुकुरवा खरीद लिया, त दलिया जल्दी चुरी जाए। गयन बहिनी मारे शौक में 1500 का कुकुर खरीद के लइके आयन। हाँ? और राम धे का बताई बहिनी, उ कुकुरवा दहिजरा का पूत सीटी मारत है। हाँ बहिनी, का जानी कवन कुकुर दइ दिहिस दुकानदारवा कि जब्बै धरी थी चूल्हा तब्बै सीटी मारत है हमका। एक दिन बनायन बहिनी तब सीटी मारिस, दूसरे दिन बनायन तब सीटी मारिस, तीसरे दिन बहिनी दहिजरा पुतऊ के लइ जा टड़वा पर धइ दिहन। हम कहन जा यही सीटी मारा बैठ के, नाही त। आज तकले बहिनी नैहरे से ससुरे चली आयन, न नैहरे में हमका केउ सीटी मारिस, न ससुरे में। आई दुकानदारउ दहिजरू के पूत का जानी कवन कुकुर दइ दिहिन कि हमका हरदम सीटिये मारत रहा। भदेलिया हमका भली बा बहिनी, मुला इहे बा बहिनी, बड़ी देर में दलिया हमार चुरात है। वैसे बहिनी, दलिया सब्जिया खात खात हमार त एकदम जीव अकताए गा बाय। इहे मना कहत है कि तीत तीत चटनी वटनी मिलत, त बढ़िया मस्त चटकोरे खाइत। मुला बहिनी, अबहीं हमरे खेतवा में धनियवउ नाई तैयार बा। झिनकू के बप्पा से कहन है कि एक कोहा गोड़ दिया आ एक सरी धनिया बुआई दिया, जौने चटनी वटनी खाए के होई जाए। मुला जनती नहीं है बहिनी हमरे झिनकू के बप्पा का हाल। वनकै दहिजरा के पूत का त कुछ करइन का नाई मन कहत। अब हम मेहरारू होई के कहाँ जाई बहिनी खेत बारी गोड़े, नाई हमहीं जाए के बुआई दे होई धनियवा। लेकिन राम धे कहत है बहिनी, 2-3 दिन से हमार यह मना कहत बा कि धनिया का चटनी मिल जात, राम धे एकदम बहु प्रेम से खाइत, पेट भर के खाइत। अरे बड़की जिज्जी, यहू बाती का? ला आवा धनिया, बनाई लिया चटनी, खाए लिया पेट भर के, यहमा कवन बड़ी बात बा? अरे दखिनहा बहिनी, बोए है धनियावा का? बोए हुआ त दिया बहिनी दुई चार पेड़ हमहू का। जा ये हमारी जीजी, जवन हाली तोहार बा, उहे हाली त हमारा बा। कवन कही, हमरे कलुआ के बप्पा बड़ा उछाहिल है, वनहु त एकदम गधा है यहाँ है। हाँ? जबले चार गारी पाई ना जाते, हुस हुस लगाई ना दीत, तबले त कौनो काम करबे ना करते। कम से कम 10-12 दिन से रटत है जीजी कि जाए के खेतवा गोड़ दिया और धनियावा बुआई दिया। मुला जाओ कहा उ मनसेधू बुआई गा हुए। राम धे जीजी, जैसे तू चटनिया बिना तरसत यहा, वैसे त हमहू चटनिया बिना तरसत है। केहू के हमा बोई हुआ त जुगाड़ लगावा जात जीजी। अरे काव कहत है रे दखिनाही, धनिया के चटनी खाए बिना हमार जीव निखरत बा एकदम। लिया ले, जौने के ताई आए रहन तौने के तहिया अकाल परा बाय। लिया, ललकौ जीजी आए गई। अरे केथू का अकाल परि गा रे ललकी? अरे उहे जीजी धनियावा। हम तो कहन जाई बड़की जीजी की जान लाए हुए दुई चार पेड़ धनिया वनिया बजरिया से, जाई हमहू मांगी लाई। चटनिया हमरो बहुत जोर खाए के मन कहत बा जीजी। लिया बहिनी, उहे निहा दिबा, जहाँ गई राधा रानी तहाँ परा पाथर पानी। हाँ? हमरे हियाँ धनिया हुआ तब तो हम दइन दीत रे ललकी, लेकिन जरे जाए वही धनिया बिना तो हमहू तरसती हई। का रे ललकी, तही तो जात ही पन्निया में घासी वासी काटे, तो देखे नाई केहू खेत में धनिया वनिया बोई हुए। अरे हाँ जीजी, बोई त बाय। अरे के हमारे ललकी? अरे हे जीजी, चटकीला के हमा बहु नीक नीक धनिया बैठाई बाय। चटकीलिया के हमा? हाँ जीजी हाँ, हम परसों गए रहन घास काटे त देखेन है। अरे बड़की जीजी, चटकीला खेते में त जायु ना, बहु कुकुर मेहरारू अहैं चटकीला, राम धे कहत हई। अगर देख लिही एक्को पेड़ धनिया उखारत ना, तोहार पूत भतार सब एक कई दइहैं, इहौ जानि लिहु। हाँ रे दखिनाही, सही कहत है, बड़ी खुराफाती मेहरारू बा चटकिलिया, का त हमहू जानत हई। अरे ललकी, और केहू खेते में नाई बोई बा? नाही जीजी, और अबहीं केहू खेते में नाई तैयारी बाय। बोवक त बोइन बा, मुला तैयारी नाई ना। का बताई बहिनी, धनिया के चटनिया बिना त हमार जीव निखरत बा। ऐसा लागत बा कि जबले चटनिया खाब ना, तबले हम बचब ना। आई होए, जवन होए तवन देखा जाए। मुला आज हम धनिया के चटनिया खाइन के रहब। ए मोरी मैया, एकरे माने चटकीला खेते में जाबू तू जरूर बड़की जिज्जी। अरे बहिनी, हमही काहे, तोहरे दोनों जनी चटनिया खवासी है। आवा चली उखारी लावा जाए दू दू पेड़। अरे नाही बड़की जिज्जी, माफ करा, हम चटकीला खेते में जाब ना। यह कान पकड़त है जिज्जी, हम हुज्जत करावे ना जाब आपन। रहे दिया दखिनहा भतार काटो, ना जाबू त ना जा। चलू रे ललकी, चलू अपने दोनों मिला चली उखारी लावा जाए। ठीक बा जिज्जी, चलत त हम चलबे करब, मुला हम उखारब ना। हाँ, हाँ, तू खड़ी होई के रखायु, अब हम उखार लियब। लेकिन उखार के लाउब त एका दखिनाही के दियब ना, यक्को पाती ना दियब। भतार काटो, बहुत ये डेराथिन। चलु रे ललकी, चलु, अपने सब उखारी लावा जाए धनियावा, आ मस्त बढ़िया चटपटी चटनी बनाई के खावा जाए। खड़ी रहा ये दखिनहा यहीं। अरे जीजी, तू तो गुस्साए जात हो। अच्छा चला फिर हमहू चलत हई। हाँ, ई भई ना बढ़िया बात। अच्छा चला, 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 देरी ना लगावा, अबहीं चटकिलिया घरहिन होए। हाँ जीजी, चला, लपक के चला जाए, झपक के लइके चला आवा जाए। हाँ? अरे मोरी माई रे, गजब नीक नीक धनिया बाय। अरे बड़की जिज्जी, गजब नीक नीक पतिया हरेरानी बा धनियावा के। देखियो जिज्जी, देखियो, कहती नाई रहन है कि बड़ी नीक धनिया भई बा चटकीला के हमा। हाँ रे ललकी, सही कहती रहे। अच्छा खड़ी ना रहा, उखारा हाली हाली बहिनी, उखारा। एक कट्ठा लिया सोना, एक कट्ठा धनिया तू बोई दिहा जान, हम पीस पीस खाइब चटनिया हे जान। आही रे मोरी मैया, जुअरी ऊपर से सीना जुअरी। ए बड़की जीजी, गौनई वौनई ना गावा, ना जे जनैया ना होए उहौ जानी जाए। हाँ जीजी, चुपाई मारे उखारा और लइके भागा। अच्छा ठीक बा रे ललकी, ठीक बा। रे जीजी, हम तो एक मुट्ठी उखारी लिहन, आवा चली भाग चला जाए, नाहीं कहूँ चटकीला आई गई ना तब तो भद्दरा उतरी जाए। हाँ ललका जीजी, एक मुठा तो हमहू उखारी लिहन, तो चला अब भाग चला जाए। अरे रहि जा तू बहिनी, एतना काउ डेराती है चटकिलिया भतार काटी का? हाँ? चटकिलिया खटिया परी सोवती होए कि यही जुनिया आए धनिया रखावे। अरे जब आइन है तो तीन चार मोखा उखारी लिया, चला एक आध हफ्ता। हाँ? रोज रोज का जानी चांस मिले कि ना मिले। हाँ जीजी, उहे तो हमहू सोचत हई, तीन चार सैगरे उखाड़ ली तो चलबे करत तीन चार दिन। जब सब जनी उखाड़ती है ढेर ढेर तो हमहू उखाड़ लियब ढेर के। हाँ, नहीं तो। भतार काटो लुअग। का रे ललकी, ई तो जैसे आकाशवाणी होवती ब्या कहूँ। अरे मोरी मैया, ई तो चटकीला हुए। अरे राम हो, चटकीला आई गई। का रे ललकी, तोन्हन का नाई सुनान? हमका लाग जैसे कहूँ चटकिलिया बोलती हुए। पछवा लखा मोटका पछवा। यहू अरिया त केहू नाई देखात बाय। अरे मोटका अगवा लखा अगवा, का उपरा ताकती अहा? अरे मोरी बहिनी, ई तो फुरै चटकिलिया हुए। अब काव करी दादा, ई तो रंगे हाथ पकड़ लिहिस हमरे सबका। मुला बहिनी, घबराए जाब तो काम गड़बड़ाए जाए। आई गई चटकीला बहिनी, आई गई। मोटका हमका ज्यादा फुसलावा ना। अरे जा चटकीला बहिनी, कैसन बात करती अहा हो? बात नाय करत हई मोटका, ई बतावा, हमार धनियवा काहे उखाड़ती अहा तीनों जनी? तोहार धनियवा? हाँ, हाँ, हमार धनियवा, ई हमार खेतवा न हुए का, तोहरे दादा के खेतवा हुए? ई तोहार खेत हुए बहिनी? हाँ, हाँ, मोटका, हमरे खेत हुए, तोहरे ना विश्वास बा? अरे मोरी मैया रे, तब काहे के पड़ाइन कहिन कि हमरे खेतवा मा के धनियवा जा खोटी लावा? कवन पड़ाइन? अरे बहिनी, ओनही पाड़े के पड़ाइन, और कवन पड़ाइन? हमका ज्यादा उल्लू ना बनावा बड़की जीजी, का बताए दियत हई। अरे बहिनी, हम काहे तुहे उल्लू बनाउब? हमरे काहे विश्वास नाई ना, ललकी दखिनाही से पूछ लिया। हाँ, हाँ, चटकीला जीजी, ओनही पड़ाइन त कहबे किहिन ही कि जा हमरे मा के धनियवा खोट लिया तीनों जनी। हमरे सब त जानी पड़ाइन के खेत हुए। पर हमरे सब जानित कि तोहार खेत हुए त हमरे सब एमा झाँकइ ना आइत। त पड़ाइन बहुत चिरौरी किहिन कि जा बहिनी खोट लिया जाए कि एक मुठा धनिया के पतिया खाइ लिया चटनी वटनी। अब हमरे सब आयन है। कहाँ है पड़ाइन, कहाँ है? मिलती तब बताइत वनका। लिया ले चटकीला बहिनी, उ का न तोहरे पछवा खड़ी है, तू देखती नाय है यू? हमरे पछवा? हाँ, हाँ, तोहरे पछवा घूम के देखा। अरे भागो रे ललकी दखिनाही, भागो। अरे भागा जीजी, और जोर से भागा। कहाँ गई पड़ाइन, हमका तो नाय देखाती हैं। अरे मोरी मैया, हमका उल्लू बनाए के भागी हैं तीनों जनी। रही जा भतार काटी, जौन हमार धनिया लइके भागी है यू। अरे चटकीलियो, पकड़ पउबू तब्बै तो।